का बा ई? पता ना, हमका का पता, गत रहा तू राखी मिठाई खरीदे, देखा का बाटे लइके आया हा। ए, खोला ई। तोहका कहे रहे मीठा उ लइ ला ढंग से राखी नीक देख के, का जानी कहाँ से तू कावा उठाए लाए बाट्या। ए, देखा हो। तनिक जल्दी चला आवा। ले ये बान्हा तो। एका कहाँ ले जात या तू? माई हमरे मगाया पक्का कटहर खवासी यहाँ। तोहरे माई तो और एकदम जुइल होई है, पक्का कटहर खवासी यहाँ। का भले चलत ही तो। उनका गाँव कटहर मिलत ना, हियाँ से कटहर लाद के हम लइ जाई। हियाँ ज्यादा नीक होत कटहरवा, नहीं भी नया मगाए यहाँ। अरे तो ऐसे लइ जात या, जे देखिए का कहिए हमका बतावत या। का कहिए का? हाँ, का कहिए का? कहीं बतावत या। चलो बान्हा, केहू कुछ ना कहे, जौन हुआं से लइके आवत रही हर चीज ये बतावत है तू। ए, बहुत आ गया दिया हुआं से हमको बतावत। नहीं, अभी आधी बोरिया आम आ रहन है। जवन चीज होए, कटहर, नेनुआ, भिंडी, सब जाए हियां से। का भा हम कहत ही जात बात हो? अरे झोला सोला ले ले तू। झोला में भाई बान्हत बनत? हाँ, बान्हत बनत, धरत तो बनत। ठीक है, कुछ दिक्कत ना है ना। ठीक है, मनई जे देखिए भाई गई हैं, ए हो। और पैसा वैसा है? का हुआं छठी बार ही पड़ी है, लुटावे जाएगा का पैसा? अरे, तो कुछ मिठवा उठवा खरीदबे कि नाही? पक्का कटहर ले जाती है, यही दे दो 5-5 कोवा। हाँ, कटहर दे के कोवा बतावता, चलब हम राखी बान्हब की। काहे? नया स्कीम निकाला, मीठ मीठ कोवा है तू। मिठाई खरीद ला, ढेर के बोला जिन, बताए देत ही। चला। अब हुआं जाती है डेरा डाले काहे कार के? अरे का दूसर कपड़ा ले आई हो माँ? तुरंत बांध के तुरंत आवा ही क्या है हुआं? जात या राखी बांधे के मतलब ना टिक जाबू तू। चला, वो मन जरूरी सामान ले आई तू, जरूरी है सब कुछ, तोका खोज खबर करा का? अगर माई जान पाए, अगर दाल वाल ले अबो ना तो गरियबो करी, हम जानबो ना करी। दाल नून ना लइ जाती, बरबराना, चला, चला चुप मार के। मस लावे बिना जौन हो कहिया उठाए लावा करे, हिया बिना माई बरबराई है। तोरे माई जबरदस्ती देती, हम लाइत ना है। गे गवही एकर ले जा, ओकर ले जा। हाँ, तो सब माई अपने बिटिया के माया थी, तोहरो माई अपने बिटिया के देत है, हमरो माई देत ही हमका बिना। चला। हियाँ बैठउबा कि अगवा? आगे डंडा इतना कमजोर है, तो का हम अगवा बैठाई लेबे? अरे, हमरे कहा के मतलब है, हियाँ अगवा ना है। हाँ। हियाँ बैठउबा, हुआँ अगवा चल के सड़किया पे। चला, मैं सर, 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 सड़किया बैठाओ, देखा तो ऊँच मिल जाए, हमका चढ़े लायक तो हम बैठाओ, चला बा। चला। सर, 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 कह के। तब मनई राखी एक दिन पहिले जात है, इनका एडवांस में राखी चलत है। का बरबरात जात हा, बताओ ता, जौन तोरे दीदी हरे आवत ही, पहिले ना जाई तब वहीं आट पाई हम। तो हमका, हम अपने दीदी के बोलाई त अपने घरे, तोरे माई तोका बोलावत ही, तो आप बहिन बोलावत तो जात हूँ। हाँ, तो भैया के राखिन बान्हे अपने जाती, पहिले से जाके अगर ना लौटी रहब ना, तब तो वो दिन हियाँ, हुआँ ना रह देते फिर। और बैठाए ले अब तो कम से कम आधी रास्ता पैदल लिया के चला जाबे। करकराऊ ना। चला। अरे रे, हम तनी कमे बैलेंस हो दे। अरे तो का हुआ, गोड़ा भुइयां में धरब तो चलाइ लेबे का तू साइकिलिया? चला। देखे तू तो गिराए देबे, ढंग से चला। तब तो कहा तनी भतवा कमाई खा करा, तब तो टाठी भर लेबू खाई जाबू, इने जानबू कि आगे कैसे चले साइकिल। लिया आए चलत हो तो लिया आए चले, इससे अच्छा हम पैदल चली गए होई तो ठीक रहत, बार बार आग ढाई देत हा तू। अच्छा बैठा, इतना प्रयास करते हैं। चला। जय भोलेनाथ। काहे एक ही गाड़ी लैला, पैदल चला जा, थकाई लाग गा। इतनी दूर पैदल लिया आवा। कीका तोहरे बाबू मारे जइहें, गोड़वा ते खिलाई दइले है हमारे। का वैसे सहूरे बाटे। एक बात और। का? हुआँ चलत बाटे हमरे घरे। हाँ। और केहू से बताया जिन कि तोका हम मारे ही। हाँ, डेरात गया ना, बताई देब तो। बताउब थइये पहुँचे के बाद। कह दे, ठीक। बता दे मारे यहाँ डंडा से। ठीक बा, बता द्या, लौटे के बाद एको गोड़ ना रहता है, इहो जान लिया। मतलब हमका धमकी देत गया तू? धमकी ना देत ही, तोका हम बतावत ही, जौन बात सही बा। कहत तो वह हमका बताया जिन, मान ले हुआँ अम्मा पूछे लगी त हम का बताउब? ये बता दे भगवान बरसा रहेन, सरक के गिर परे हम, ठीक बा? हम तो झूठ बोलबो ना करित। अरे एक दिन बोल देबे, छोट के ना होई जाबे, ठीक बा? काहे, हम तो सही सही बताई देब। ठीक बा, बताए दे, हम का कुछ कहत ही, हम तो कहत ही बताए दे, हाँ? ये तो तोरे नैहरे रोड इतना कच्चा है, पूछा जिन। अब का करी, ऐसे हइये यहाँ रोडिये रस्तवा, हियाँ के प्रधान बनवते ना है ना, तो हम सब का करी? तनी जल्दी जल्दी चला चला, ठीक बा? गोड़े मारे या सूजा है, बताओ कि जल्दी जल्दी चला चला। ए भैया, अरे, ए! अरे देखा। अरे देखात ना ने ठोकत है। होश में रहा, नहीं तो भाई। का करते है? घंटी ना मार सकत है तू? जा। संभाल से के गोड़वा जाए हमारे। उठावत नहीं, उठतिन नान का करी? हमार कलरवा छोड़ दे, नहीं तो हम मारब गिराई के हम। मारे कैसे बेटे, हैं? ए, होश में रह, बता देते, ये गोड़ मेहरारू ले लीन है, दूसरी तू ले बइया है का? अरे तो किनारे में चला ना। अरे तो घंटी ना मार सकत है तू? भैया, आपके साइकिल में घंटी है ये ना, नहीं हमार तो का करे? मतलब साइकिल अबे तोरे मार दे, घंटी अलग से मारी है। एकदम दत गया है तो हे, हे, हे करता है वही में। तोका मुहिस देखत ही, सट के चलता है। जब बियाह कैले है तो घरे सटा, इहू सटत रहा। अरे तो हमार मेहरारू का सटब ना का, दूसरे के सटत ही हम। अरे तो भाई छोड़ दे भाई, मनई बन अरे मारपीट जिन करत जाते हैं। सही से बता। तू कटहरे कोवा ये ज्यादा बात आया है। बहुत ज्यादा बोला था, हट जाओ, बस बता दे। समझा ले, बहुत आए बाटू। उनका गोड़ कमजोर बा तो तू मरबे उनका, हाँ? चलिए हटटात यहाँ बहुत। अब भाई तोका मनाही कइ दी हम फिर। अरे तो भाई हम तोका कई दिन मूड ना खराब किया रहते का करबे, का करबे? ए, देखा हो, चलिए का गलवे कह के। गोड़ खराब है, नहीं तो भाई तो बताई थे। हाँ, तो तनी देख के चला करा। इतना मारता नहीं खुआ, तो और भाई ही मारता का जानी केतना। तो गलती नहीं के, काहे ठोकेन है? तो का सट के चला दी है तूने जनी? काहे तो आँखिया फूट जात बा, तू सट के चला, तो मरचा फूट काहे लागत बा? तब तो सट सट चला दिया, तो का समझी देखा देना चकरोटो रोड। हम कहे, तू दूने सट के चला ना। अरे, तो हम कहा तो एक किनारे से जाए, एक किनारे से रहे दा, और मनई जाए ना जरूरी है, पूरा रोडवा छेक के चला तू सब। तहा या, तहा रोड हो तो ना जाब छाप के। नहीं तो हारा ना। हाँ, हमार है ये, या का कहबू तब है? चला रहा देंगे, सब मोहिने लगा। चला। बैठ। चला। तोका कहत रहे गाड़ी ले लगा, गाड़ी ले होते तो तोका ठोकते ना, तू इनके ठोक दे होते आ। की का तोहरे बाबू मारा इहे कह दा कही, गोड़ ते खिलाई दई ले बाटू, चला। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। गोड़ हाथ सही ना बा, सढ़ुआइन बिना लबलबान रहा, ठीक बा? बूढ़ा, कहाँ गए हैं सब? धान निरावे का? अब हमका का पता तोर। अरे जीजा नमस्ते। खुश रहे। नमस्ते जी। खुश रहे। सढ़ुआइन बोलावत ही, सार आवत है। हना लेगा पे पकड़ा। का भा जीजा तोरे गोड़वा में? या नहीं पूछा का भा बा। का भा दीदी जीजा गोड़वा में? कुछ ना भैया, पी के आयन चला गयन सरिया में, भैंस मार दिहिस। कहो जीजा? हाँ, सही नहीं हटे। यार रुका, पानी वानी पिए के लाई। पानी रहे दे, रखिया बांध दे तू। अरे सुबहित हो जाए तब बांधे, का जल्दी है? अबे अम्मा हरे धान निरावे गए हैं। अरे तो का अम्मा के राखी बांधे के है? जा भैया थलिया लावा तो। जा दीदी लाई ला घर से। यार जीजा अब कम कई दे पियब खाब जानता, नहीं उम्र समय होए वाली है तो। अबे साले हम कुछ पिए हुए ना रहे हैं। तब कैसी चोटिया लाग गए? अब जौन कहती है भैंस मारी, भैंस वैंस कुछ ना मारे हमका। तब? ये नहीं मारे रही डंडा से, कहे रही हियाँ बताया जी, कहीं अगर हियाँ बताए देबे ना घरे लौट चले, तहे एको गोड़ो तोड़ देबे, बरे हमार मुँह बंद रहा है। देखे, बताया जिन, आवत ही हैं, बहुत रद्दी हैं। का हो टठिया? आरती उतारब। कबो हमरो उतारे है आरती? ता सकलिन ना बा आरती उतारे लाए। तहा बहुत नीक है। जयमालो प उतारे ना रहे आरती तहा? अरे तुम चार आदमी बैठे रहे ने, तब उतारू मजबूरी में। हम तो कहत है ना हो जीजा, रुकते आज, अम्मा हरे क आवे देते। कबे सारे, हम रुकब न त का अम्मा खेतवा में टिक जइहें का? का यार जीजा? अच्छा, सढ़ुआइन कहाँ बाटी? सब वही खेतवा में बाटी, धान निरावा जाता है। चला ठीक है, हम जाती खेते घूमे तनी। कहाँ जात बाटे खेते? हाथ गोड़ कतो ना बा, खेते घूमे जात बाटेन। चुप मार के बैठ जा। हमेशा चरचरात रही हैं। अब की तू ढंग के काम करे बाटे, मिठाई उठाई लेके आए बाटे। जल्दी बांध दे। बान्हा तई, का हुआ, तेजी आए बा का? अरे, तब की हम बताए दे रहे ना, अच्छा वाला मिठाई दे, हाँ। रुकबे ना का जीजा? अरे ना है यार, भैंस कब बच्चा कइ दे, कोनो पता ना है, नजदीकान है ना। रखिए सस्ती वाली लाए है का दीदी? का सड़िए तू महंगी वाली देत है का, बतावत है? अरे यार जीजा, चांदी या सोना के राखी लावे के रहन तोहका। 500 रुपये की साड़ी देबे और राखी तोहका चांदी के चाहिए। कोनो बात ना भैया, अगली बार बनवा देब। बनवाऊ, हम बनवाऊ करे रे। ए, एक चीज तो हम भुलाई गए तोहका बतावे के। का भा? पंडित से पुछाए रहे ना, बताएन भद्रा लाग है। अब तू राखी बांध देहु। तो तोका अबहीं याद आवत बा, पहिले ना बता पाया? ध्यान से उतर ये रहा हमरे। जौन काम के चीज रहत ना, तू ऐसन भूल जात है। भद्रम का हो जीजा? पंडित जी बताए रहे ना, अगर भद्रम राखी बांध दई है ना, हाँ। तो जैसे तहार शादी पड़ती है, हाँ। शादी में तू दुल्हा बन के ना जाबे। तब के जाई? ओमा तोहरे घरे केहू दूसर केहू जाई। अब नाहीं तो मेहरारू छोड़ के चली जाई। का बात करता है यार जीजा, पहले ना बता पाया। अब उहे तो यार ध्यान से उतर गया, अब का करी? पूछा ना पछोड़े चली आई है लिबिर लिबिर एक के धोती बिना। भैया एक हाथ मारब ना तो का सही है, जब यो जान ले है। ये तो तोरे बाबू रे जहाँ घर बना ले, ना चकरोट है ना कुछ नहीं। अरे का करबे, अब केउ बनवे ना देता है चकरोट तो। आँख वाँख मारू का? नहीं तो। तो काहे हंसता है? काहे हंसता बे? देखू, तोका रोकत रहे ना। चलिए दांत फाड़त है। इज्जत पानी नहीं करे क्या? चला अच्छा। गाड़ी जात है। ए, पटोहो टोहत पड़ा बा। हाँ, झुल्ला परा है, गदेलवन झूलत है असल में ना। हाँ, तोरे अम्मा गदेलो वहाँ ढेर के। अरे, गौनो गदेलवा आवत है ना और। चला, उमुर खड़ी कर दे मतलब तोरे साइकिल। बाबू गदेला गौनो वहाँ ढेर। अरे बाबू गदेला ना है ना, और गदेला हाँ गौना में, हमरे कहे के मतलब है। केहू देखातो ना दुआरवा। माई? के भैया ना हमका लागत है। हाँ, बोलावत तो वही माई। केहू देखात ही नाई ना। जय राम जीजा। जय राम। खुश रह भैया, और भले है? हाँ, भले यही, भले का वही अब अकेले डाही दे, वह देहत तो वहाँ। सब मशीनियो उशीनियो चारा वाली अंदरवा कइले हैं, वो दरवाजा लगाइ ले हैं। बताओ, जहाँ रोसैया रहे के, हुआँ कहती सब मशीन गाड़े हैं। अरे तो यार जीजा, ई बतावा, कोर बाला जाए, तू भीज जाए, और सा मशीनिन अंदर रख लीन जाए, वहीं बाला जाए, वहीं गिर जाए, छुट्टी। अरे जहाँ कमरवा वहीं लग जाए, गाड़ी ले होते, वहीं पौड़े पौड़े बालू लेते, आराम से भैंसियो बांध लेते, खियाऊ देते हैं। का यार जीजा? माई रे ना देखातिया, भैया कहाँ हैं? धान निरावे गए हैं। अच्छा, बाबू? बाबू कहाँ, बाजारी। अच्छा, चला उहे हम बैठा। अरे हियाँ ना यार, उठबे बेइज्जती। हाँ, तू ही तो कहता बैठा। अरे तो बेइज्जती करउब्या यार, खटिया निकारता ही। तो एकदम कहता बैठा। बेइज्जती जिन करावा, तनिक ढंग से रहा तू। तो इज्जत तो हमार पहले सब हियाँ लइ ले हैं, तो कौन हमार बेइज्जत होए, बतावत यह है। देख ले। बैठ, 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 बैठ। अरे बैठ बे यार, नाराज काहे होत है यार, बैठा। अरे एका उठाए के। ले ले रस्सी ले टांग दे, हर गोड़वा हमारे, मुड़वा नीचे कर दिया एकदम। असल में यार जीजा, बाबू हमरे संस्कार सिखाए हैं ना, कहत हन कि जे केहू भी आवे खटिया बैठ जाए तो गोड़ जमीन पे ना पड़े के चाही। अरे तोहर बाबू इतना संस्कार सिखाए है, चार चक्का गाड़ी दे दे होते, पैदल आवत है, साइकिल से आवत है, एक ही कौथी चकरोट बनवाई नहीं पावता, मेड़े पर से आवत है गिरत पड़त। अब यार जीजा देखा, सड़क ओड़क के मेड़ ओड़ के ठेका हम ना लेने, हमरे हियाँ ना गिरबे बस। बैठा दीदी, गोड़ ना धरा यार नीचे। एक काम कर, राखी बांधता निकल हियाँ जल्दी, हम हियाँ ना रहब। अरे तो पनिया ओनिया पी ले, बान्हत ही रखिया, साल बुलाई गया हा का? यार जीजा, सही बताई ना, पानी की यार समस्या है। तो का तू सब पियत है मिट्टी के तेल? नाहीं भाई, बाबू का हाँ 20 लीटर के हो, बिसलरी के वाला लइहे गइलन। असल में यार, तुल्लू मोटर ये जाम होइ गया है यार। तो रहा दे, पानी ना पिया, तू रखिया बान्हा। अरे काहे हलबुला ना रहा यार, सुबेरे जाया। अरे हम ना रहब हियाँ, का पियब हम पानी, का मरे के हमका थोड़ी, मच्छर तो वैसे काट देइहैं। मच्छर काट न पाए एक ही यार, एक जिम्मेदारी हम आया है, समझे कि ना? अरे! गएन, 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 भाई भाला धसा दे हो। और रात भर एक जिम्मेदारी हम आया है, ऐसे तू सोया बस। अरे तेल ले जा, रात भर रिश्तेदारी है कि चपाई दे, बतावत है। का यार जीजा? ए, दिमाग उमाग काम ना करता है इनका। का भा? ए, बताओ, पता ना, मच्छर बैठे रहे ना, एक हाथ चपकाए देहन। अरे नहीं यार जीजा। अरे तो वही बात करना यार। का यार? तू यार हमका तो खटिया चढ़ जा यार। तू राखी बान्हा, हम खा, ठीक है, तू राखी बान्हा जल्दी। अच्छा बैठा खटिया, तू बैठ जा। वहाँ हमरा बाबू आ जइहैं ना तो हमार बवाल होइ ये जान लो। ए भैया बैठा दा शांति से, नहीं वो भाग जइहैं। बैठा आवे कहतिया। का भैया? कुछ ना, वो हमका कुर्सी टूटा कितना पाई गया है। बैठा, अच्छा रखिया बांध दे। का बा लखतिया है ऐसे? ई का बाटे? खोवा लाए होइहैं। हाँ, ले ले अपने दीदी दे दे, गोझा बनाई डाम है। बन गया है जीजा। का बा ई? पता ना, हमका का पता, गत रहा तू राखी मिठाई खरीदे, देखा का बाटे लेके आया हा। ए, खोला ई। तोहका कहे रहे मीठा उ ले ला ढंग से राखी नीक देख के, का जानी कहाँ से तू कावा उठाए लाए बाट्या। ए, देखा हो, कौने चूल्हा के राखी लाया? अबे सारे, हम राखी ले रहे बांधे वाली यार, ई कहाँ से? तो का हम रस्तों में लैलिन का, तो का बतावत ह तू? अब माजरा हमरे समझ में आया वही की। का समझ में आइस? जवन लौंडा रास्ता से हमार तोहार झगड़ा भा है। हाँ। ऊ ओके ही सब आ हमका लागत है। हो सकत होए, कई जान एक तरह रहो, आपे जान के उठा लीस होए वो का। पेठा? पेठा लइ जात रहन, बतावा लई, हमार नाम हम सही में हम ले रहे लड्डू, देसी घी का है। हाँ भाई, हर दाल लड्डू लेके आवत है ना, झूठ बोलता है तू यार जीजा। दीदी, तू कंजूस हो जाबू, हम जनता ही ना रहे। अबे ए कल्लू, ज्यादा चिल्लाया ना, बता देते ही। अच्छा शांत रहा अबे, हमरे भाई ने राखी ना लाया, मिठाई ना, ऊपर से तउआता हुआ तू ही का। हमका ऐसे लागत है भगवान के लिए सही सही जैसे कोयला है वैसे सही सही के लिए राखी भेजे वहाँ। एक बात बता दी जीजा, ठीक से बोले, बता देते ही। हाँ तो का हुआ? सारे नहीं के। चलो रहे दे भैया, बताई ना, अगले बार आउब ना तो का 2 किलो के डिब्बा लेके आउब इकट्ठा है। अरे अगली बार कब आउबू, कब ना, अब की तो हमार हाथ छूछा ही रहे। 2 किलो के डिब्बा है, चाहे ओकरे अंदर कुछ रहे न रहे। मिठाई लेके आउब 2 किलो, समझा? अब हम खुदे जाब खरीदे, हम खुदे लेके आउब। चला एक सब अंदर करा, राखी हम लेहे आवत है दूसर। जा लेके आवा। अब है तो ना जाब हम। हाँ तो फिर रुक जा यार। जौन चले कहता घर, फिर का करब्या? रुकब्या? लेकिन रुकब तो, लेकिन हम उनके लगे ना, तब हम बता देते हैं। काहे का? एक ऐसा एक दिमाग सही ना है, समझ गए ना? सही है माँ भाई, एकदम ऐसे उनका जिन बनाई दे। का कहा था? कुछ ना भैया। अच्छा, ऊपर का बाटे? हे ऊपर? हाँ। असल में हमरे बाबा जमीन लिखाए हैं। देख लो, दिमाग एक पैसा का ना सही है। आई? अरे यार, ये आसमान है। या देख ले। अरे जाए द, तनिक इधर उधर होइ जात है। हमरे एक्के ठी भाई, भाई उल्टा सीधा बोला जिन, नाम साहब न बताए देत ही, चाहे जैसे होए। ई भाई ना भाई, हाँ यार। का कहा? चल जल्दी। अरे बैठ बा यार। आवा भैया, वहीं चलावा।